अरे भइया भुइलोतन, ई काव कइ दिहो दादा, इतना सुबेरे सुबेरे तू इतना बड़ा अपराध कइ दिहो, कैसे दादा? ई मने तू देख नाई पायो रहा कि नेताजी का लात मार दिहो सुबेरे सुबेरे, यस नाई तू देख पाए रहो नास भनही के। अरे तुहैं नाई पता है कि नेताजी सांसदी का टिकट अबकी पाए हैं, अगर जब जीत गए नेताजी तो तोहरी कुरिया मड़ई उजार दीहैं और बुलडोजर चलावे में तनिको भर देर लागी न नेताजी का। इतना बड़ा तू गलती किहे हो कैसे दादा? हाँ भइया भुइलोतन, इतना बड़ा अपराध तुमसे कैसे होइगा सुबेरे सुबेरे कि तू नेताजी का लात मार दिहो भइया? अब काका हम का बताई, एक्कै बतिया हम तोहरे सबसे कहित है कि हम जानबूझ के नाई किहन है काका, गलती से होइगा है हमसे, हम माफी मांगित बा नेताजी से। अब काका जनते हो कि गरीबन के गोड़ 5 साल में एक्कै दाईं केउ धरत है। अब काका रोज की नाईं हम निश्चिंते एकदम सोवा रहन, 7 बजे उठे वाला मनई हम होई। अब 5 बजत रहा सुबेरवा, तैसे आए गोड़वा पकड़िन हमार। अब हम जानी कि कुकुरा हमार गोड़वा मुँह में भर लिहिस, बस हम चढ़े लात करियरे मारन। अब ओकरे बाद जब देखेन तब तक नेताजी तीन ढुनमुनी खाए चुका रहे। अब काका कहि देउ इनके नेताजी से कौनो मेर माफ कइ दें, अब जानबूझ के हम नाई किहन है, का हम बताई, हमसे बहुत बड़ी भूल होइ गए। ना, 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 ऐसे कैसे तू सोच लेहो कि हम तुहें माफ कइ दियब? अरे तू नेता बदलू प्रसाद के लात मारे हो, बदलू प्रसाद के। हम तोहरे घरा पर बुलडोजर चलवाए के तब्बे हम दम लियब। बदलू प्रसाद नाव है हमार, हम बदला लइके तुहसे रहब। कैसे तू हम्मे लात मारो सुबेरे सुबेरे 5 बजे आए? भले हम कौनो पार्टी से टिकट नाई पाए ही तो तू का हम्मे ऐरा गैरा समझ लिहे हो? बदलू प्रसाद का अबहीं तू जनतेउ नाई कैसे बदला लियत हैं। बहुत खतरनाक बदला होत है बदलू प्रसाद का। एक बात कान खोल के सुन लियो तू भुइलोटन। हाँ नेताजी, एकदम हमहूँ पिछवे खड़ा ही, तनिको भर हिलेउ ना, बदला लइके तब्बे यहाँ से हमरे सब घुसका जाई। आज कहूँ दूसरे गाँव वोट मांगे तब्बे चला जाई। आज यहाँ फैसला पहिले होई के रही। कहो नेताजी, इतना सुबेरन सुबेरे 5 बजे का करे आइ गए रहो लात का, मतलब वोट मांगे दादा? अरे वोट वोट मांगे कौनो टाइम होत है कि मने जब्बे मन कहि दिया, रात बिरात आधी रात पछलहरा तब्बे गोड़ उठा के चल दियो। काका एकर निपटारा कौनो मेर जल्दी से कराउतो, हम्मे जाए के है भैंस चरावे, हम बहुत जल्दी में हई थोड़े के। अब नेताजी देखो, एकर एक्कै रास्ता हमरे लगे देखात बाटे भाई, कि एका जैसे फैलैबो कि हम्मे लात मार दिहिन सुबेरे 5 बजे, अब हल्ला करबो, पेपर में छपवैबो, गाँव भर में फैल जाई पूरे जवार में, तो बदनामी तोहरे होई नेताजी। अब इनके कवन बदनामी होई भुइलोटन के, ये तो वैसे बदनाम है। नेताजी पेलई भइया एकदम सवाना ठीके कहत हैं। अब जान लो चुनाव एकदम मूड़े पे बाटे, और ई कुल सब सुनी तो काव कही एकदम से। अब इनके घर वर गिरवाए देबो तो गाँव भरे के वोट तो वैसे तोहार कट जाई, तो कवन फायदा है, हम नाई जान पाइत बा। तो तोहरही सब बताओ, हम काव करी बताओ। अब यस है नेताजी, ई बात कह दियो यहीं दबाए, जैसे सुबह में 5 बजत रहा और केउ रहा नाई, हमरे चार पाँच जने खाली जानित बा और जान के रह जाब, बाकी दूसर केउ देखे नाई रहा। का पता भुइलोटन के लतवा में आशीर्वाद हुआ कि चुनौवा वैसे जीत जाओ आप। चलो ठीक है, आप सब कहत हो तो एका हम यहीं भुलाई जाइत है, लेकिन इनसे कहि दो कि हमार प्रचार खोल के करें और वोट सब जने हमहीं के गाँव भर दिहो। जब हम जीत गए तो जितना कुरिया मड़ई देखात है, एक्को रह न जाई, सब पक्का लक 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 चमकेगा एकदम, देख लेना। बदलू भइया एकदम निश्चिंत रहा कि गाँव भर मन बनाए है, वोट तुहीं का सब दीहैं, का खातिर परेशान बिल्कुल ना हो। जाओ भइया भुइलोटन जाओ, तो भैंस लेके जाओ अपन, और नेताजी के साथे साथे प्रचारो किया किहो, जाओ।